चला, 2 बीघा खेत तो जोत लिहन, चली डंडवा पर के 2 बीघा बाटे, उहो जोत डारी। अरे हमार जिज्जी, ई का देखत हई दादा? बड़की जिज्जी, तू ट्रैक्टर चलावती है? और का हो ललका बहिनी, का हमका केहू से कम जाने हा का? अरे नाही बड़की जिज्जी, वो बात तो ठीक बा, लेकिन ई बतावा, बड़े जने कहाँ गए? अब तक तो नहीं जोतत रहे खेत वेत। इहे तो सगरो झंखनिए बा हो ललका बहिनी, का हम तुमसे बतौबे करी? बनवारी दहिजरक पुतऊ सोवत होइहैं अबहिले रजाई ताने, उनका कौन फिकिर बा? कहे विश्वास ना परे ललका बहिनी, हफ्ता भर से भूकत हई कि जा खेतवा जोत दिया, बोए दिया गहुआ। और नहीं तो खेतवा महका वदवा जब खतम होइ जाए तो कैसे जोतबा? लेकिन जब कहा ललका बहिनी, ई बनवरिया दहिजरक पूत सुने हुए। जनती नहीं है ललका बहिनी, खेतवा में गन्ना रहा है, तो वैसे ही देखत यह गन्ना वन्ना छोले के बाद अब खाली भा बा, लेट लपेट वैसे होइ गवा। वह हम कहन कि 90 दिनवा लाइके बैठाई दिया गहुआ, 90 दिनवा होइ जाए जल्दी से। लेकिन जब कहा बनवरिया दहिजरक पूत सुने हुए, एका भगवती माई हेंगा के लेके चली जाए। वही गुस्सा में ललका बहिनी, आज हम ई कदम उठाए हई। जिज्जी, बड़े जने के इहे सहूर हमहू करात नाय, इहे जान लिया। वैसे तो दिन भर घूमा करत है गांव भरे में, और घर का काम काज करे ताय उनका नाय तेरा जी रहत भला। का करी हो ललका बहिनी, ई बनवारी दहिजरक पूत हमका मारे हैं, अघुआए दे हैं, एकदम कचुआए दे हैं। अब का कहबे करी हो ललका बहिनी तुमसे, वह निहात बाटे, घर के बात या ढाकी तोपी रहे तब्बे ठीक बा। जानू ललका बहिनी, बनवारी दहिजरक पुतऊ का सुबेरहिन उठायन है हम, कहन जा खेतवा जोत आवा, लेकिन जब कहा बनवारी दहिजरक पूत उठा हुए। अरे ललका बहिनी, उल्टे तो हमरे न ऊपर रोब झारे लागे। कहे विश्वास ना परे ललका बहिनी, बनवारी दहिजरक पुतऊ हमका कहिन कि मोटका हथिया, यही घर में खाए खाए मोटानी है और 24 घंटा हमका बोलत रहत हूँ। अब्बे बहरे जाए के परत, करे के परत, और खेती बाड़ी संभारे के परत, तो समझ में आवत। तब तो ललका बहिनी इहे जान लिया, हमार गुस्सा जौन बा ना, गोड़े पर से उठा और मूड़े पर जाए के पहुंचा। हम केन हे बनवारी दहिजरक पुतऊ, हमका तू का समझे है? हमका चला है डेरुआवे कि हम खेती बाड़ी काम न कर पाउब? हमहू कह दिहन ललका बहिनी कि बस आज फैसला होइन जाए। अरे बड़की जिज्जी, सबके घर के मनसेधू ऐसे हैं। मेहरारू चाहे दिन भर वही घर के टहली में भिरानी रहे, लेकिन मनसेधुए बस इहे कहथिन कि का करत है, ई घरहिन में तो करती है घुसुर मुसुर। अब बहरे जाए परे तो पता लागे। उहे बतिया बा हो ललका बहिनी, उहे बतिया बा। इनके सब डरुआउना पाए गवा है। इनके सब सोचथिन कि मेहररुए बहरवा कुछ कहीं न पइहैं। राम जाने जिज्जी, यह बतिया से तो ना हमरे बहुत तेज गुस्सा चढ़त है, लेकिन अब का करबे करी। अरे ललकी, उ जमाना गा जब मेहरारू मर्दे के पैर के जूती रहती रहिन। आज के जमाना में मेहरारू जौन है ना, वह मर्दन के कंधा से कंधा मिलाए के चलती है। फुरई हो जिज्जी। तब का हो ललका बहिनी, हमहू कह दिहन बनवारी से, अब तो घर का चौका बर्तन और खाना पीना कुल देखा। जब घरा रहबा तब समझ में आए कि घर में कितनी टहली रहत है। एकदम सही करियो बड़की जिज्जी, एकदम सही। और का ललका, का हुआ हम डराए वाली है? हमहू कह दिहन, आज से खेती बाड़ी हम संभारब हम। देखती है ललका बहिनी, 2 बीघा खेत जोत डारन। हाँ, फुरई हो जिज्जी। आहि रे मोरी माई, ई हम का देखत हई? बड़की जिज्जी ट्रैक्टर चलावती है। और का हो ललका? जा दखिनहा बहिनी, तू हमका ट्रैक्टर चलावत देख के हाय हाय करे हा, जानती है? अरे बड़की जिज्जी, अचरज वाली बात ही बाटे। एहमा कौन अचरज वाली बात बाटे? तोहरे दोनों जनी का पता, यही गांव में रह के देश दुनिया कुछ देखे सुने हा कि जनबे करबो? हाँ बड़की जिज्जी, बतिया तो सही कहती है। अरे ललका, और दखिनहा, पिछले महीना जब हम गए रहन बम्बई अपने भैया किहाँ। हाँ जिज्जी, हाँ, गए तो रहियो। तब बहिनी, बम्बई में हम देखेन, बम्बई में। ए बहिनी, मेहररुए हवाई जहाज चलावे, गाड़ी चलावे, ट्रक चलावे। फुरे हो बड़की जिज्जी। तब का हो ललका दखिनहा, जानती है ऐसन आज के जमाना में मेहरारू बहुत आगे निकल गए हैं। और तो और हे ललकी, ऑटो रिक्शा चलावथिन मेहररुए। फुरे हो जिज्जी। तब का हो ललका बहिनी? तो कहो बड़की जिज्जी, कल बड़े जने से कहे रहन कि हमार मझिनिया वाला खेतवा जोत दिहा, तो अब कैसे हुए? अरे तू काहे टेंशन लेती है हो दखिनहा बहिनी? मोटका जिज्जी जिंदाबाद ही है वही। चलो बतावा कै बीघा जोते के बा, 2 कि 4 कि 5? अरे जिज्जी, बस 2 बीघा बा, 2 बीघा। चला फिर बतावा अपन खेत, अब्बे आधा घंटा में जोत के वहरी करी थी कि। मानक परे बड़की जिज्जी, बहुत हिम्मत बांधियो। जा ललका बहिनी, मनई से बढ़ के कुछ बाय नाय, एका जान लिहू तू। और जो डेराई गयो कि हम एका न कइ पाउब, तब कौनो जिंदगी में न कइ पाउबू। अरे हाँ बड़की जिज्जी, बतिया तो सौ आना सही कहती है। का रे दखिनाही, केतनी टीएम होत होए? टीएम तो बड़की जिज्जी, हमरी जान। अरे हाँ जिज्जी, बसा अपने खिया के 10 बजे जात है ना? हाँ हाँ, 10 बजे जाबे करत है। तो यह जान लिया जिज्जी, 10:15 बजत हुए। काहे से हम आवत रहन सड़किया पर की ना, तो बसा जात रहा। फुरै रे दखिनाही, 10 बज गए? हाँ जिज्जी हाँ, 10 से ऊपर होइ गए। अरे आ मोरी माई, अबहीं ले हम चइहो ना पियन। देखती है बहिनी, तोरे सब जनी देख लिया। अब बनवारी दहिजरा क पुतऊ आए होते खेत जोते ना, अब हम दाना पानी ना लइके पहुँच गए होइत 9 बजे, तो देखा हमार कौन करम करते। अब देख लिया, 10 बजे के टाइम होती बाटे, एक गिलास चइहो ना पहुँचाइन हमरी ताई। अरे बड़की जिज्जी, वैसे करा थे मनसेधुए। अरे बड़की जिज्जी, का जानी बनवारी भैया अबहीं मांजिन सहितिन कि तोरी ताई चइहे ले अइहैं। अरे तिहे जान लिया ललका, अब्बे 10 मिनट और लखब, अगर ना चाय पानी लेके आए, तब देखा का करी थी उनके। रह जा, रह जा, फोन लगाई तब बताई उनके। Hello, hello, hello. जिस नंबर से आप बात करना चाहती हैं, वो दूसरी कॉल पर व्यस्त है। कृपया थोड़ी देर बाद कॉल करें। अब देख लिया ललका दखिनहा बहिनी, हम हियाँ मर मर खेत जोतत हई, अउ हुआँ घरे बनवारी दहिजरा क पूत फोन बतलाता है। रह जाए बनवारी दहिजरा क पुतऊ, कौने माई से बतलाता है। अब्बे चलत हई, अब्बे उनका एक्को करम न बाकी लगाउब। हो देखा, बड़ी बड़ी हाँकत रहे कि जा जा, तू समझत हऊ हम खाना न बनाए पाउब। अबहीं ले रजाई में ओलर के बतलात है, का जानी कौने नानी से। रुका रहा, कि तो आज तू ही दहबा, कि तो हम ही दहब। हमका बहुत मटका हथियो बनावत रहे हैं कि घरही में खाए खाए मटानी है, एक्को काम ना करतू। और अपना अबहीं ले एक काम ना करी। चलत हई, सब काम उन्हीं से आज कराउब और मजा चखाए देब कि घर के टहल कैसे होत है। आज का वीडियो बस यहीं तक दोस्तों। आपने पूरा वीडियो देखा, इसके लिए आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद। और हाँ दोस्तों, यदि आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है अभी तक तो जरूर कर लीजिएगा। और हाँ दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक और शेयर जरूर करिएगा। आज का हमारा वीडियो आपको कैसा लगा, इसको कमेंट में जरूर बताइएगा। चलिए फिर दोस्तों, फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ। तब तक आप लोग हंसते मुस्कुराते रहें और कंटिन्यू हमारा वीडियो देखते रहें। तो फिर चलिए दोस्तों, दखिनहा और ललका जिज्जी और मोटका जिज्जी की तरफ से आप सबका प्यार भरा नमस्ते।